दिनेश भाई, गया ना गर्लफ्रेंड से मिले? का बताई भाई, हम बहुत परेशान है भाई। 31 तारीखिया का 11 बज के 59 मिनट जैसे भवा हा, वैसे भाई हमरे गर्लफ्रेंडो के फोन आए, धोखा दे दीस भाई। कैसे यार? तब से यही सीने में हमरे ना इतना तेज दर्द होत बा। हंसत बोलत, हंसत, छींकत, हमरे बहुत मतलब बर्दाश्त ना होती है। चला तुमका फिर डॉक्टर के दिखाई फिर। डॉक्टर ना, इलाज ना का? जैसे भाई कटे वैसे काट ले। अब दूसर फंसाउब यार। दूसर फंसाउबा? और का? तो हमहू चला, हमहू वैसे कह दिया। बे, बे, ए, चुप, चुप। का भाई? का बे चिरकुटवा? तोहरे सबके जाति हमार रिश्ता टूट गा हमसे, तो बिल्कुल तू बोला ना, ना है तो तुका जोन कंटाप मारब ना, जान ला। बे हमका का कहत बाई? कंटाप मरिए तो हम इनका अभी हुमके लागब यहीं। काहे के मरबा एका? इनके जाति हमार रिश्ता टूट गा, कैंसिल हो गा। अबे 16 साल के होत ही। अबे जा, जौन उचारे के उचार ले बे, जा। हाँ, हाँ। चला ठीक है। चला जा ना, एक कंटाप मारब ही अब। जा, जा, चले जा। जाओ तुनु। चला जा। अरे कुकुर कहूँ के। हम तो भैया फोने से परेशान होइ गया ही। एक एक मनई पड़ा है, कुछ मनई रिश्ता जोड़वावे के ताई फोन कर, "भैया हमार जोड़वाए द्या," लेकिन एक एक मनई पड़ा है ना, रिश्ता बिगाड़े खातिर फोन करता है। का बे, बीछी छेदे है का? नाहीं दादा, बीछी ना छेदे बा। हमका पूरा गाँव वाले चिढ़ावत हैं कि भले तार रिश्ता टूट गा। के चिढ़ावत बा? रजनीश और रजनीश के दोस्त, उन्हीं लंगड़ा वाले। चला बे, उनका हम बताई जौन चिढ़ावत हैं। चला। चला, देखिन के या मारत है। चला। रुका है। हाँ। ई जूता, ए भाई ना जूता। अच्छा पंडित काका। एक काम करा। हाँ। तू चला। हाँ। और हमें जौन बा एक जगह रिश्ता तोड़वावे जाए का है। अच्छा। हुआं से नहीं हम लौट के आउब तो तहार 2-3 दिन में हम हाला भला कइ देबे। चला ठीक। ठीक है, हम चलते हैं। यार पंडित कानी कहाँ रही है? आज ना आवे तो कहीं कब बस आओ। हेलो। अरे पंडित आओ भैया, सुल्तानपुर जल विभाग में जाए के बा, हमें देर होत बा हुआं। आवा जल्दी यार। का भैया बोला? हाँ दादा, जय राम। जय राम, जय राम। का भाई मार बतला डारता है? कहाँ तू जात है, बतावा? अरे भैया, हम जात है बहुत जरूरी काम से। अरे हमार सरुआइन फोन किहे रही, उन्हीं के जात है बड़ा पना बनाए हैं। यार, ये बताओ, घरे तो सकपैता दाल खा के खाते ना हुआ, बड़ा पना पेले जाता है। अब का करी भैया, हमार मतलब का, जब कह दीन तब खाए के बा, हमें जाए के बा। ज्यादा कहम चलता है, हम जानते कि का करे जाता है तू। का जानता है? जानता है, इलू इलू करे जाता हुआ। अरे ठंडे के मौसम। हाँ। और सरुआइन बुलाए हैं और जाई भैया मिल आई, और वैसे चाप के बड़ा पना खाब और एक ठे गुलाब का फूल दे के हिप्पी नहोर बोल दे। जा, अब तो छठियाइन गई ना दादा। का हो भोले भाई? यार, खुश रहा, खुश रहा। इतना यार फोन करके कचर कर दिया कि हमका जूता हाथे में लेके सुल्तानपुर से कूड़े भार सब गुप्तार कर मुझे तो हम हाथे में जूता लेके टहरत ही। अरे तो का भाई, बाने तार शोभा बढ़ी गए। कौन शोभा बढ़ी गई? बेइज्जती करा दिया बा। सुल्तानपुर जिला के पंडित है तू। इतना बेइज्जती करावे के चाही राजू? का बात यह बतावा? का हम अचानक में ऐसे हमारे इमरजेंसी में बुलाए हैं। हाँ। यार, अब 2024 में हम लड़की से छुटकारा पावत है, गर्लफ्रेंड जोन का। अरे, 2024 में छुटकारा तुम्हें बड़ी आसानी से मिल जाए। कैसे एका देखबे, कुछ बिचारा उचारा काव देखावत बा रेखा। 2025 में तोहरे ताई इतनी बढ़िया गर्लफ्रेंड I जाए, तोहरे रेखा बतावत या तोहार। 25 में इतना झक्कास गर्लफ्रेंड है। अरे परिया ना एकदम पता है कलूटिन हो। अरे विश्व सुंदरी परी का चीज है? 2024 वाली तोहार पीछा ना छोड़े वाली है। का है का? वो लइके रहे। का लइके रहे यार? अरे बुरा ना माना, और कुछ ज्यादा ना लइके रहे, तोहार दिल लइके रहे। जा यार पंडित, तू तो चौंका दिया हमें भाई। और कहत बा हम पीछा तोहार ना छोड़ा 25 तक। जो ना कही आवत बे, का करी? आ कही यार, दोनों में रख ना पउबे दोनों। ना यार, हम एकट परेशान है, दूर कस के रख। अरे 25 वाली और 24 वाली दोनों साथे रखा, और तोहार पिंड छोड़े ना हो, और ना ओकर पिंड छोड़ावे के हो तो कौनो इंतजाम करा भाई, कुछ खर्चा बर्चा लागे तब पिंड तोहार छूट जाए। कितना लागे खर्चा? अरे खर्चा जौन करे धरम लागत वह लागे। चला ता मोबाइल रिचार्ज कराई दे, सही कराई दिया, हाँ? इतने सस्ते में काम होए वाला ना है ना। अरे। तोहरो ता ठिकवाई देबू है। हम का करब यार, 20 ठे रख के हमका का करे के बा? जा यार, जे चुटकी बजाए हम सब काम कर देबे तोहार। हमका सही कह दे, तोरे गूगल पे कर दे। तो हमका हल्का फुल्का पंडित समझता है, हम भी सो लेवल के पंडित ही। ठीक है, जा जो ना कराए दे जल्दी से, हाँ? हाँ, लेकिन पैसा के इंतजाम कर ले, हाँ। गूगल पे कर देबे यार। नहीं, ठीक है फिर, तो तोहार काम जाना भा है, एका जान ले। हाँ, हमका जाए दे, हमें और जगह जाए के बा। रजनी, यार, हमार शरीरिया पता ना काहे कांपत बा। कांपत बा? हाँ। काहे हो? यार, पता ना काहे मारा यार कांपत यार, वो पंडितवा के लइके ना आए जाए चिरकुटवा। चिरकुटवा? हाँ। घबराहट होत यार, बहुत डर महसूस। ला सुरती खा यार, अब जौन कुछ होए, घबराहट डेराई गया, डेराई गई। सही हुई गया। आवे तो देख लेबे यार, जौन होए हम। अच्छा। चार मने तो हम अकेले हैं। हाँ। और का? चला ठीक है, आवे तो हम बेफिक्र रही। ठीक है बा यार। कोई बतावा कि ओका काहे चिढ़ावत है भैया? के का? वही का, हमरे घरा वाले लौंडवा का। के चिढ़ावत रहे? वो कहत रहा, रोए रोए बतावत रहा, गोविंद ने हमका जौन बा चिढ़ावत रहे। का चिढ़ावत रहे? कहत रहे चिढ़ावत ना रहे, गरियावत रहे अपने। गरियावत रहे, चिढ़ावत रहे। यार, के चिढ़ावत रहा? तू हम दो जने कहत बाऊ। यार, वो हुए आधा सनकी दिमाग के आदमी। वो ऐसे गांव भर के सबका कहा करत है, हमका सब चिढ़ावत हैं। ओकर यार रिश्ता टूट जाए, हैं? तो ये तो बस ना चिढ़ावा भैया। एक तो उ बन मानुष है, सही है बात है। जौन है, ओकर रिश्ता टूट जाए, कम से कम 15 जने ओका कैंसिल कर चुका है। तो फिर लाग बा रिश्तवा? और तोहरे सब जाए गड़बड़वा देते हैं। तो रिश्तवा फिर लाग बा? और लाग बा फिर तोड़ैया है, का लगता है? इनके बा कुकुर एक मुँह है, यही की वजह तू चिढ़ावा जाता है। एक बात सुन ल्या, ओका आज से नहीं कुछ कहा गया ना, 2025 में ओका हम शादी करेंगे ही। तो सब ना चाहता यार ओकरे चुन्नू मुन्नू होए। निर्बसिए रहा वैसे। अच्छा हम जात ही, आज के बाद ओका कुछ कहा ना, ना तो भलमनसी जाए बिगड़, एका जान ल्या। जौन 16वाँ रिश्ता आवे वाला बा ना, हाँ। वहू हम कैंसिल करा देब। तोहार हिम्मत बा कैंसिल करा देबे? कैंसिल करा देब। हमारे तनी पकड़ है ना कि तोहार जौन बा गाँव से निकलवा देबे, एका जान ल्या। मामूली हस्ती जानबे का हमार? नहीं, तोहार बहुत बड़ी ऊंची हस्ती बा तोहार। है तो है ये। सुन लौंडे। हाँ दादा। इनके सबका हिम्मत ना है ना कि तोहार शादी कैंसिल करा देंगे। एक डोरा लेब ना, हाँ। इनके घरा बांध देब। और जौन बा ना, इन कुछ कह ना पाई है। अब की तोहार शादी कैंसिल ना होए और हम भी तोहार शादी कराए के 2025 में ना, हाँ। तोहार झक्कास शादी कराओ, बहुत नंबर एक लड़की। 2025 में का इनके सब 26 में ना करा सकते, तुरवा दे। अरे यार, इतना चैलेंज ना जा, हमहू वही भैया, उत्तर प्रदेश सुल्तानपुर जिला के ग्राम सभा मुजेश हमार घर आटे। फेंक दे चला ज्यादा काशी। इनका लेके जा, जौन करे को वहीं कह लिया, जा। जा। लेके जात है, अब अगर दोनों कुछ कह लेबे तो हम तोहार दोनों देख लेबे। देख ले। हाँ, जात है। जा, जा, अबे जाते जात वहीं कैंसिल हो। कुछ न कह बोबा राजू लेके। जा ना, तब इनका मार मुँह दे बहुत तेज से हम। अरे रना ना कहा ना, तब हमहू के कपड़ा उतारे के पड़ जाए। मार दी का बे इनका? ज्यादा लड़वाता है का यार? जाए दे। हमरे सब जितना ना बोलत है, उतने बोलत है। इनका हम बाद में देख लेंगे, इनका जाए दे, पंडित का जाए दे। एका देख लिया, सोच समझ के काम के हा। अगर तू पंडित आज ना होते ना, तो हाथ उठ गया तोरे ऊपर हमार। और? अरे राजू नहीं, कितना बड़ा चैलेंज हो। हाँ। यूपी के ही। देख ले तू, सुल्तानपुर जिला। देख ले भाई। ग्राम सभा मुजेश। तो हमरे सबका पाकिस्तान के होई। अरे सबका ना, ऐसे चुटकी बजाए के नहीं, पठाई देव काशी जाए पहुँच बे। चला हो। ठीक है, जा, जा। जौन कुछ करे को कह लेंगे। क्या कहते, चला जा, जा, जा पंडित जा। हमार खून खौलत बा यार बहुत। का पंडित? अरे अपने नाती का हाँ। थोड़ के समझाए ल्या। ई का है, कौन गलती के है? बहुत है, ओवर एक्टिंग करे लागा। काव करता है भाई? तो हम तोहार कदर करता है। हाँ। बड़ पुरनिया है, ना तो हमार तोहार एक बार हो ही जाता है। अरे कौनो वजह से कि ऐसे नासे हो जाए भैया। वही जौन है, अपने लड़का के ताई हम केहू आवत देखे। हाँ। तो के शादी कैंसिल करावत है। अच्छा, हम तो भैया रहन ना है पंडित, गए हैं सढ़ुआने, बड़ा पना खाए। अच्छा। हाँ, ये लिए हम भाई जानित ना है, लेकिन अब उनका समझाओ। हाँ, उनका बताए देव कि काम ना करा। नवा साल में 2025 में हाँ। गरहा बड़ा पना बड़ा पना खाए भैया। अरे, तबे तहार देहिया एकदम गोलर भइन बा। हाँ, हाँ भैया, कुछ तो भले होइन गए। हाँ, हाँ। लागत है बे 2-4 साल और चलबे। अब तो ऊपर जाना है मालिक। चला ठीक है, उनका समझाए दिया। बात है, हम समझाउब तुरंत। हाँ, ना तो फिर बात जौन बा बिगड़ जाए। तोहार बात हम मानत ही कि वो सब गलती कहे होइहैं। हाँ भाई, ना हमसे कौन जरूरत रही? हाँ, ठीक है। रजनीश, तू डराया ना, जब तक बाबा क हाथ अपने सबके ऊपर आ है, तब तक केहू बाल बांका ना कइ सकत। डराब ना यार। हाँ, ठीक है। का हो? का आपस में बतलाता? दादा, हम तोहार मनोबल बढ़ावत रहे हैं। मनोबल तो बढ़ावत रहा, लेकिन हम आज ओरहन सुनेन। का भा? अरे उनके पंडित लड़कवा का तो सब चिढ़ावत है और उनके शादी ना रोक देत हा, ना होए देत हा। आज बहुत बहस हुई है उनसे। तो वही तो कहते हैं, हमें ओरहन मिला भाई कि जा समझाए दिया। का कहीं? कहीं समझाए दिया, वैसे मतलब हमारे लड़का के शादी ना होए देत हा, रोक देत हा। हाँ, कहेन है। और चिढ़ावत है, तो एक काम करा, भले रोकाए देत हा। हाँ? हाँ। लेकिन अब ओके शादी ना होए दिया। सही मा। हाँ? हम तोहार सबके, तोहार साथ देब। दादा सही कहत हैं। तो अब, लेकिन अब जौन कही वतने किहा। हाँ, हाँ, ठीक बा बाबा। हाँ? अब की केहू आए ना, अब की फिर तोड़ाए देब। हाँ भाई, तोड़ाए दिया, वैसे लड़कवे बा। वैसे हइये बा उ। हाँ, कैंसिल कराए दिया, सुल्तानपुर के नाम रोशन कर दिया। ठीक बा बाबा। हाँ? ठीक है। अरे, चल बे। चलो। मैं सब इंतजार करता है, हाँ, हाँ। खाए पिए के व्यवस्था बा यार। हाँ, हाँ। मेला बा आज। हाँ, मेला है। हाँ, तो चला फिर वहीं। हैदरगंज में मेला बा। दादा हो। हाँ भैया। हम जाते ही पूड़ी खाए। क्या खाए आवा भाई? अपना तो खाए के लौटा एक हफ्ता हम बाद। तो भाई लौटे ही सढ़ुआने से। दादा, पैसा दे दे तो कुछ मेला वाला दे दे। घर लखिया। हम घर लखब भैया। चल। जा।